दिहन है। बस बस, एतना गन्ना गेड़ी बहुत है, कहूँ देउ सही सही थोड़ा चुहिहैं आज। हे जीजी, और देखो बेलवा पतवा एतना नीक है, कि और तोड़ ली? अरे अब बस रे, वतने बेला मा तीनों मिलिन का होइ जाई। आज के दिन वैसे दुनिया भर का मनई चढ़ई है। अच्छा सुनो, तोहरे लोग हमार पूछ लिहू, और बैरिया देखो मने काम भर का है, कि और तोड़ ली? नाही जीजी, अरे बहुत है, उतना बढ़ा दो बैर वैर तोड़े। होइ जाई, होइ जाई, सबका होइ जाई। हे दखिनहिया जानत है, अबहीं देख, अबहीं भांग के पाता, धतूरा के पाता, और का बोला थोड़ा फारा फूल, ई कुल तो लेहले नाई गरिए। अरे हमारे जीजी, तू का जाना, कौआ नाई बोला पारा। उससे पहले हमहूँ ललका जीजी उठ के भांग, धतूरा के पाता, कुल फूल उल नोच नाच लेहन गाँव गढ़ी पेड़े में से। का रे ललकी, नीक करे तोरे रे, चल थरियो में सजा लिया जा, चला जा पूजा। तब का करी तू जीजी, गौवा मेहररुआ देखा तू बड़े भिना मस्त टूटी परत ही। ए, चलो न रे, चल ऐसन करा जाए कि नहाए धोए और टाइम से पहुँच जाओ। ना जो कहूँ हमरे लोग के बूढ़ा पहले पहुँच गई, तो जितना कुछ है, कुल दयुस मांग ली है, उन्हीं के ऊपर नजर परी शंकर भगवान का है। देखत ही वैसा अमर होई के आही। अरे हमारे जीजी बूढ़ा इतना अस्कित ही, उनसे पहले हमरे लोग पहुँच जाबे। हे जीजी, गाय दूधो चाहत रहा, कहत कि आज के दिन गाय दूध से शंकर भगवान का नहुआऊ ना, तब जिंदगी भर बरकत होता है। रहे दे गंगा जल, वही जल मिला लिया जाए, जब दूध सूध है सोनाई है घरे तो कैसे मांगे चलू? गंगा जल चढ़ा सकत है। तब और का, का बोला वही में ऐसे चार दाना अक्षत उहे चौरा धोई का, हतने का चाहे भेली चाहे चीनी ना आई दे जला महिया। अब का बोला वही में यह गेड़िया, बेलवा पतवा, फुलावा, बैरिया, अब भंगिया धतुरवा कुल हुरी दिया अच्छे से लोटवा में। ओकरे बाद मने अंतर मंतर पढ़ के चढ़ा दिया जला। हे बाबू, तब चलो, नहीं बूढ़ा पहुँच जइहैं पहले वहाँ। हे हाँ रे, भुलाई गए हैं, चलो। चल रे ललकी, नहीं तो हमरे ही लोग के घर का हुआ, हमरे ही लोग का बूढ़ा पहले पहुँच जइहैं ना, तो जौन जौन मांग लिहैं, जौन सपन में ना सोचे हो, कुल वही खोई पूरा। हे हाँ जीजी, शंकरो भगवान सोचिहैं कि पतोहियन ले नीक तो ससुइया रही बेचारी बूढ़ पुरनिया होकर पहले पहुँची है। वह तो कही था। अरे हे बाबू जीजी, हुआ देखो पुदनऊ मेहररुआ, अबहीं में से चार गेड़ी मांग ली, हम जानी थो करहा। अरे रहो, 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 यहीं खड़ी रहो। अभी कहूँ ना कुल मिली आगे बढ़ो, सही तो कहा थे, अब हमहू से कहिए चार बार दे दियो, और चार के बजाय अब घर भर संती मांगे लागे। तब और का दादा, उनके चंगले में गए हमहू दखिनैया परी रहन नहीं है, यही मारा तो कही था। पुद्दुन बहू की है काम है, मांग, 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 ये सबले ढेर चढ़ावे बजावे नी। हाँ, कांटा गड़ा गड़ा हमरे लोग बैर तूरन, पाता तूरन। अब का बोला गन्ना में गेड़िया, गन्नो गेड़िया में कम मेहनत लाग है जीजी। गया वहाँ, तूरिया वहाँ, छिलिया वहाँ, बोखड़िया वहाँ मशीनी से। वह तो, यहीं ठाड़ी रहो हमरे लोग, जब वो घुसुक जाइए तब चला जाए। वाह, केहू झल्ले ही। होई, अपने नंदिन संदिन का बुराई बतवात हई और कौने लायक ही। हे चल, चल, चल रे, चल। चल, अभी घर हूँ जात टाइम लागी। डोल गई देख, गई कौन ऊपर। हे हाँ, हमारे जीजी अब लपक चलो। ऐसा जीजी ना, शंकरो भगवान का सोचिहैं कि गजब है ताजा, ताजा कुल लाही इनके लोग तोरी के ना। अब की तो लागत है एक कोड़ हमरे में की चुहिका रही है गन्नवा। और हम हो तो एकदम फरिया से ताजा ताजा बैर तोरे है, बिना खाए नहीं रही है। ई ललका तो दोनों जरूर खाई है, जो लाल लाल है। और हमार बेलवा पतवा सूंघी है। हे भोला हमार हो त्रिशूल, वही में डमरू बान है। चल रे दखिनहिया। हे भोला हमार हो त्रिशूल, वही में डमरू बान है। आओ ललका जीजी। हे बाबू, अंकल वो गाय दही, हम हो जाए थक गाय दिया भाई। नहीं तो शंकर भगवान कहिहैं, "अरे नीकी दोनों मिली गाई या नहीं गाई।" हे भोला हमार हो त्रिशूल, वही में डमरू बान है। ले ले, हमहू गाय दिहन। अब बात बराबर। का हो भली भाई लोग, तोहरे लोग अब पूजी का आवती है? अरे हम तो पचलहा में चली गए हन पूजा, हमार तीनों पतोहिया सुतत रही तब्बे। अरे तोहरे लोग नहीं जानते हो का? अरे जैसे दयु केवाड़ी खुला है, तैसे हुआ परछे खती तैयार रहे के चाही। त कहत फटकवा खुलता उनके नजरिया तेकरे ऊपर परत। हमरे तो अब की पूरा ही परा। फुराए हो नेहरू माई। अरे भली भाई, तनिक नौवा सुतारे लो हमरे बेटवा। निरहू नाव है, निरहू। अरे दादा, भुलाई गए हो तहार बतिया सुने मारा। कहो, ई पहिलवा केवाड़ी खुले हो ताकस का हुआ था? अरे इतना ही नहीं, केवड़िया खुले तो मारो गोली। भोर भोर उठ के पतवहन से पहले जा कुल कह दे चाही। जौने से शंकर भगवान पहले जेकर सुने रहत तेकर हुआ सा रहत है। और बकिया तो दिना भर लाइन लाग रही, लाइन लाग रही, केकर केकर सुनी पई है। दुइये कान, दुइये आँख नाक तो होत है। ना, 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 यह तो तू जानियो ना है, शंकर भगवान के तीन आँख रहठू मथवा, कहत मथवा वाला अगर खुल जाए तो परलय आ जाए, परलय। हे हाँ हो फुरे, तब तो तिरनियतरी बोलत हाँ कि जेकरे तीन नरियत्र रहे, नरियत्र माने आँख। अरे तो तिसरका अखिया बहुत जब गाढ़ परत तब खोलत ना, दुइये ताकाला। तिसरके कामे नहीं हाली लागत। तो तिसरका कब खुली हो निरहू माई? अरे तिसरको खुले टाइम I, घबराओ ना, जब दुनिया खाए बिना मरी, महंगैया बाढ़ी, आटी नहीं, तब तिसरका खुली, बस वही परले सब मरी जाई। दयू रोजी ना करे ऐसन परले आवे। महंगैया बढ़त चला जाई, खाए नहीं आटी, तब का करबू जी के? हाँ, हाँ, हो सही कहू। अरे तोहरे लोग का पतोहिए पूजी आई कि बदियम गए रहू तोहरे लोग परछे? पतोहिए परछ परछ आए हैं तब हमरे दू जनी गए हैं। अब पतोहिए ने इतना केकरे चटकी है कि उतने जल्दी उठी। अरे हमरे तो तीनों मुँह बाय बाय सुतती रही, 5 बजौआ उठा चाहे नी, बिना के जब अजरुअर हो जात एकदम तब। अब हम ब्रह्म मुहूर्त मा उठे नहा 4 बजौआ। हाली बाली नहाए धोए के कुल, हई बेलवा पतवा अतवा गेड़िया उड़िया गन्नवा वन्नवा कुल बासी चाही, ताजे नाई चाही, बासी चढ़ावत और फल मिलत है। हम कल कुल तूर लिहे रहन। अब हुआ तो केवाड़ी खुलते पहुँच गए। जतना कुपुत रहा, राम दे कुल दउस कहन। भली भइल पहिले नाहीं बताए, ना हमहूँ अपने पतोहिया से पहिले जाके पूजि आए होइत। हमहूँ दादा। अरे तो अब ऐसो कैसो काटो, अगले साल से हमरे साथे चला करो। हमरे तो मुँह बाय बाय सुतती रही, होत भिनो के अब गहीं कुल वर तूरे गेड़ी वेड़ी गन्ना वन्ना झुआवे पाता वाता बेलक। देखो कब जइहें परछे। का परछिहें, मंदिरवा में बड़ी भीड़ है, हमें लागत है जौन पेड़वा तरा चौकिया बाटे वहीं जइहें और का करिहें। अरे तो मानो तो दियो नाई पत्थर, जहाँ मन बुझाए लो वहीं दयू है। हाँ, ई तो हइये है। तो चहियो पानी पीबे हो जब पछिलहरवा क उठल हो तू। अरे अभी दसबक माई लोग जाए पूज पूज आवे तब बनावे तो एक खोंच मुँह में जाई। हम अपने हाथे थोड़ो जा बना के पिए। हे चलो हो घरे चली भली भइल। इनका तो पतोहिया यहाँ बच्चा पानी दी है इन्हें बना। चलो हमरे लोग के घरे कब का पूज के आही, कुल बनी बनी गई होई, ना इतना खराई उराई होइ जाए। हाँ दादा, खराइये हमहूँ डराई थे, चलो। हो देखो बुजुर्ग लोग अचक्के में भाग गई, सोचे रहन जब तक हमार पतोहिया पूज के ना आवत हमार टाइम पास हुए। लियो ले इनके लोग का पतोह पूज पूज भिनहवे आए गई, चाह पानी घरे कुल बनाए हुई है, अब जइहें सुर्र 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 किहें इनके लोग गरम गरम। और हमरे वो काटो लोग वहीं पूजे गई ही। देखो कौने घरी का आवत ही, तब हमरे एक खोंच, एक पसर पानी मुँह में जात है गरम। सोची थे अगले साल से दियरे में जाई, का करब इतने जल्दी जाए, झुराई थे चाह बिना। इन्हीं बुढ़ियन इनके नीक रहा, कुल देर में गए रही, बजइहें घरे पीहें सुर सुर। वकील तो होई जौन फला हम पाएन, उ फला थोड़ा को पाई, जाती ना सब। हे अब महाशिवरात्रि आई, एह सुखों की रात्रि आई, ओह मगन मन डोले रे, कहो बम भोले रे, ए बाबा बम भोले रे, बाबा बम भोले रे। और तनी बाबा काटिन की हाली चहिया बनावे। अब काव चाही शंकर भगवान, आखिर काहे इतना सतावत हो? यही समाधि ले ली है, ये वैसे बढ़िया और का हुआ? अब की लगन में हमार ब्याह तय कराई दो, नाहीं तो हमसे बुरा केउ नाहीं होई। हे ललकी दखिनहिया, आज का हमरे लोग के ऐसो का लागत है किस्मतिये नाहीं नीक है रे। हुआँ मंदिर में गवा गए तो इतनी लंबी लाइन, और हियाँ जो आवा गए चबूतरा पर तो कलुआ छकाए बैठा है। को दखिनहा, तने पर कहा लू कलुआ हमरे अस्ते नाहीं है, हियाँ अपने बियाह के मन्नत मांगत है बैठ के। बिटियन का सुने रहन दादा आज के दिने, लेकिन बेटवन का नाहीं। अरे मोरी मैया, ओकर बियाहवा नाहीं कहूँ बैठा था तो का करे? अच्छा चुपाई मार मार सुनो, देखो का का कहत है। ई जब पूज के चला जाए तब हमरे लोग पूजो। और घरा जौन बूढ़ा चहिया बिना मरत ही, उन्हें का करा जाई? वैसे ऐसा देर होई गए। अभी वो पूजबे नाहीं की चाही बिना मरत ही, तोहरे ढेर दिमाग है। अब हमरे लोग जब पूज के जाब तब वही है पूजा जानी। अरे एकरे दखिनहिया के दिमाग नाहीं है। अभी जब हमरे लोग पूज पूज जाए था हर साल तो कहूँ आवे नहीं। अरे अच्छा तो कलुआ उठे तो हमरे तीन जनी बैठी। हे शंकर भगवान, इतना अन्याय ना करो। हाँ, बीते 3 साल से हम तोहरे दुआरे पाए नाहीं रहन। अब आज बहुत कुछ सोच के आयन। छोटइये पर तो अम्मा के साथ लटक के चला आवा करत रहन, लेकिन ऐसो केहू के साथ ना धइके अब जवान भाई अपने आ है। पूरे पूरा 18 साल से ऊपर हमार उमिर होइ गया है। अब और हम कुछ नाहीं जानी था। हम एकदम जान लो कि हमार ब्याह करा दो। हम तीन तीन चार चार ब्याह उछटिए सारे उछटाई देता कुल गौवा के। भाजी पार पार देता पर देखो वे लौट जाता। का कुल कही दऊ होवे करो, तुहें तो कुल मालूम होई। तहार जौन वाइफ ही पार्वती माता, उनसे कान कितना मनाए दना डारन, उन्हू नाहीं सुनत ही। ना हो तो अपने ही सगा संबंधी में कहि दियो कि कहूँ बैठवाए दें बियाहवा। पार्वती माता के तो दया करे के चाही, कहत कि माँ का ममता बहुत हुआ था। पुत कपुत सुने हाँ पर ना माता सुनी कुमाता। तो माता का तो सुने के चाही। बीते 3 साल से जान लो कि अब हम ऐसो आए बाटी, अब तोहरे वाइफ का यहाँ प्रकट कइके छोड़ब। हे बाबू, शंकर भगवान के मेहरारू के देखो कह बोला था कुछ। अरे जीजी, कहाँ का कहा था बेचारा, इतना नीक से बोला था। हे बड़की जीजी, अपने कनवा के काना ना कहा था। वहाँ देखी ना, चुपाई मार के सुनो उनका पूत कहत का का है। हाँ, सही कहे। छकाए बैठ गए हैं, जौन मांगे मांग लिया था। अरे कहाँ अभी दऊ अगर सुन लीन, जौन मांगे मांग लिया था। हाँ जीजी, तू हूँ, कुंवार लड़का हुआ, मांग लिया तो केन पाइन जाए, मुँह माफिक मेहरारू। हमरे लोग का कौन, हमरे लोग का तो बीत बिताए के जगह पावक रहा, पाए गवा है। अब ठौरी खड़ी रहो, मांग लियो तो कुंवार है। हाँ, बड़ी जल्दी आनी सब जनी। शंकर भगवान, अब इतना अन्याय ना करो, अपने वाइफ से कह दियो कि हमारा अरदास विनती सुने। तोहरे लोग का नतैती बतैती सुनी थे, बहुत बड़ा हुआ था। मने हम 120 बाल्टी जल चढ़ाए चुके हैं। और हाँ, एक चीज दोनों कान खोल के और सुन लियो, लड़की गोरी होए के चाही। दहेज बलुक उतना ना मिले, लेकिन लड़किया गोरहर रहे। हो देख रे ललकी, अपना कलुआ है तो कलुआइन नाई हेरा चाहत है, और वो बिना दहेजक। अरे ऐसा कैसा? उन्हीं बड़ा होशियार है, दहेज तो हम लेबे करब, अब हम दयुस मांगब। कह दिया बे, कह दियो, 18 साल का होई गया, अभी ओकरा के लिए इतना भाई ना है दयु, लेकिन दहेज वाली लड़की मिले के चाही तो मिले के चाही। इन्हीं बड़ा पुजारी हैं, बिना दहेज के पतोह तो हम घर में आवे नहीं दिया, चाहे मिला करिए तो का। हे ललकी, कुल मिला के नहीं माई पूत का पूजा ऐसा होई रे। अरे नहीं माई पूत के कैसे पूजा होई? पहले कलुआ कह के हटे, तो हमरे दू जनी पूजा तब दखिनहा पूजी है। काहे से नहीं बेटा छकाए बैठा है। हे शंकर भगवान, अब हम मुड़वा पटक पटक अपन जान दे देब। हम टीविया वीडियो में देखे है कि मुड़वा पटक पटक जब खुनाई जाओ तब तू परकट वालो। अरे बाप रे बाप, हे, अरे हे जे रे दखिनहिया, तोर बेटवा कहत बा कि मुड़वा पटक पटक अब खुनाई जाब। जब कहत खुनाई जाब मुड़वा पटक पटक तब तू परकट वालो। कहूँ मुड़वा ना फोड़ ले रिया, ना हत्ता बड़ा बटकुर निकला रही तो और ना एकर बर देखवा लगी है। हाय रे बापा, कहूँ बेचारा मुड़वा ना पटके। अरे हे रे, हे, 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 कलुआ हे। अरे ददई रे, ददई रे, ददई रे, ददई रे। हम जानत रहन, हम जानत रहन शंकर भगवान तहार वाइफ पार्वती माता रूप भेष बदल के आई हैं। देखो, हमरे ललका काकी का रूप भेष बदल के आई गई, हमरे घर ही में नहीं रूप धई के। जय हो, जय हो पार्वती माता की जय। अरे चुप, बक, हे, हम तोर ललका काकी होई है, हम पार्वती माता नहीं होई। दहिजरू पुतऊ नहीं के तू कहा तो अपन मुड़ा पटक पटक जान दे देबे, तब हम परकट नहीं, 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 तब हम घुसुकान है। वो देख हमरे पिछवा तोर माई खड़ी ही, और का बोले तोर बड़की माई खड़ी ही। अरे हम जानित हो, लक्ष्मी माता, पार्वती माता, सरस्वती माता, कहा तीनों जनी साथ में रहनी, हमरे ही घर के मनई के रूप धइके तोहरे लोग आयु। माता रानी की जय हो। अरे मोरी मैया, हे बड़की जीजी, कहा था ना कि सरस्वती माता, पार्वती माता, लक्ष्मी माता के रूप धइके आयु, तीनों जनी साथ में रहनी। हम का करी दादा, ये हमार पार्वती माता जानत है। हे बहिनी, ओकर बियाहवा नाई तय हुआ था, हो लागत है पगलाए चुका। इनके लोग का जाने कि उ बचपने का ड्रामेबाज हुआ, हम ओकर महतारी होई, हम जानी थे। तनिक भर मुड़वा पटक के शंकर भगवान का डेरवावे के कोशिश का किहिस कि ललका जीजी भाग ठाड़ भई ओकरे बगलिया समझावे। अरे हे ललका जीजी हे, अरे हियाँ भाग गया तू तो बताई। अरे तू तो और कान का महतारी हो, कैसन तहार करिया जा, मुड़वा पटक पटक आपन खुना जाए कि नाई हो। हे ललकी हियाँ बताई। सुनो सुनो, उ नाई माने जब तैयार है, तोका पार्वती माता जानत है, तो ते कह दे जाओ बेटा, तहार मनोकामना पूरी होई तथास्तु। यह कह के टरकाओ कैसे हमरो लोग मांगी वांगी जौन मांगे खोए। मने हमरे सब नाई परछब का? हे बेटा, तहार मनोकामना पूरी होई तथास्तु। हाँ, सही पार्वती माता, हमार मनोकामना पूरी होई। एक दाईं और कहो, तथास्तु कहो। हाँ, तथास्तु। लेकिन पार्वती माता, तथास्तु कही जात है, कथास्तु नाई, तू कथास्तु कहत हू। लागत हम ही गड़बड़ाई दिहन। ऐसे तो जिज्जी कहे रही बोले का। है जिज्जी, कथास्तु कहे का कि तथास्तु? भक बउरहिया, तथास्तु। हाँ, हाँ, पुत्र, ओ, तथास्तु, तथास्तु। जाओ, मनोकामना पूरी होई। पुत्र कहे जात है, पुतुर नाई। लागत है तू हमार मझिलकी ककिए हो, पार्वती माता नाई हो। उनके लोग के हमें बहुत अच्छे से बोला आवत है। भागो, हम मूड़ पटक पटक के सही सही प्रकट करे दियो। हे जीजी, कहा तो तोहरे कहे ढंग नाई है। आ तू ही मना देना जो एका, मैं मुड़वा फोड़ ली तो का होई बेचारा। जा फिर से कहो पुत्र, पुत्र तथास्तु। ई कहाँ से पार्वती माता पंजाबी बोले लागी? अच्छा भाग, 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 नहीं भाग यहाँ से। जय हो, जय हो सरस्वती माता की जय। नहीं, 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 पहले पार्वती माता, तब लक्ष्मी माता, तब नहीं, सरस्वती माता सबसे बड़ी नहीं लागत है। दहिजरू पुतहु तोहर महतारी होई। पढ़े लिखे नाई पाए, हगही गाड़ी चला हो तू, शंकर भगवान का मनावे धनावे। ना उठे से पूजे दे हमरे लोग का परछे दे, बूढ़ा चाही बिना मरत ही, घरा गोरत ही। ये हाँ, सिलका बोली तो लाग कि हमरे माई हो। हाँ, तो यह सब तोहार माई हुए, जाने? हगही गाड़ी तुहे कति पार्वती माता नाई प्रकट हो जाइए इतना कहीं। बिन नहीं उठ के नहाए धोए के एक लोटा जल नाई कबो चढ़ौते हो, और तोहरे मोबाइलिया महिया स्टेटस लगाए, और का बोले, हियाँ आई के मनाए दनाए, पार्वती माता आज तोहार सुन लिया नहीं? अच्छा भाग रे अम्मा, भाग ना, भाग। हम शंकर भगवान से वादा कैली कि आज के तारीख से हम सोम व्रत उठाइब, और अच्छे राही चलब कि जोने नीक मेहरारू मिले। हे दखिनैया, हे, अरे भाग या, भाग या, अब ये सही लाइन पर आ है। या शंकर भोलेनाथ, तहार वाइफ पार्वती माता, दोनों जने से हमार अरदास बिनती विनय है कि अब हम हर सोम का सोमवार व्रत रहब, नहाए धोए पूजा पाठ करब, हमें सही सही राही चलाओ और नीक मेहरारू मिलाओ। ए शंकर भगवान, देख लो हमार मुँह बना, हम बहुत चिंता में, बहुत टेंशन में होई गई, हमार मनोकामना पूरी करो। अरे जा, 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 उठे, वहाँ से मने दियर हुआ है, सुन लिहे तोर मनोकामना। जा रे बाबू, जा, अब दया लाग गई होई भगवानों के तोरे ऊपर। यही नाते तो बड़की माई, मझिलकी काकी, हमार अम्मा मुँह बनाए है। अरे तो अब उठे, अब जा, अब दरुक ना फुसला, मुँह बनाए। कहत कि शंकर भगवान बड़ा भोला भाला होला, न फुसलाए लो ते फुसल जात हन। यही मारा हम मुड़वा पटके का डरवाए रहन तो तोहरे लोग बौराई गए। हे बाबू जीजी, कलुआ ढेर ड्रामा करी, असो पूजा उजा नाई मिली। हे भाग रे, हमरे लोग का परछे दे रे, नहीं तो जो तो शंकर भगवान रिसिया जाए तो दहिजरू तू रड़ुए रह जाबो ए जमानो में। हाँ रे बड़की माई, सही उल्टो हुआ था रे। हाँ, खोले आँख, बहुत सीधा करत करत उल्टे हो जात है, का जान ले, जब इतना कचवाए देबो तो रिस के मारे सराप दे दी है। अरे बपई, तो भाग लियो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अरे दादा हो, अब जीव मा जान आए, कैसो तो छोड़िस दरबार। आ ललकी, आवा, परछा जाए। हे बड़की जीजी हे, बहुत तू होशियार बनत हियो, लेकिन एका जान लियो, सबसे पहले तो पहुँच गई परछे, लेकिन जौन हमरे कलुआ कहे जिंदगी भर रड़ुए रही है, ई तू नीक नाई कहियो। हो देख रे ललकी, मने वका हम डरवाए के कैसो हटाया ना है। अब इनके दिमाग के देख, हो देख अब का हमरे दिमाग के देख, से वजह कहू शंकर भगवान के ठाने रड़ुए रहबो। ऊपर से हमारे एक तो लड़िका सरापी और दूसरे सबसे पहले अपना पूजा चली गई। हटो पहले हमें तहार सराप छड़ावे दो कह के। ए तो बाऊ तू पचरा फसायू। अरे हाँ चुपाई मार तीनों जनी कैलो साथ में परछ लियो का? नहीं ना हम इत्मीनान से अलगट्टे कहबे दादा, हमार लड़का जिंदगी भर रड़ुए रह जाए तो का होई? अरे ललकी अब भागे हमरे लोग परछ के चली और हियाँ मनावे धनावे। जौने बुद्धि के जे रहत है, कहा तो ही बुद्धि के तेकरे दादा लड़के बच्चे पैदा होना। सही बात कहा है। वह दहिजरू इतने देर तक हियाँ बैठे बैठे जाल के ही हगही गाड़ी। अरे हे जीजी कलुआ बल्टिया छोड़ गए। आ तू तो और पहले पूजा पाठे पाओ ध्यान दो। छोड़ के बल्टिया छोड़ के उनका माई यहाँ हिलाए ना जाइए। जब उनके इतना याद है कि हम रड़ुआ कह दियन तो रड़ुए रही, तो बल्टिया नहीं होश रही। अरे दखिनहिया आई, आ सतवे पूजा परछा जाए, काहे अलगट्टे खड़ी है? हे ललकी तहूँ कम मन आई है, हाँ? मनावे में चूर ही उन्हें, आ दखिनहिया आ। हियाँ दुनिया आज के दिन शंकर भगवान गौरा पार्वती माता के मनावत है, तू दखिनहा के मनावत खड़े खड़े। तो कहाँ तू मनावे दिए थी है? तू तो खुदे भगवान का अकेला मनावे चली गई पहलवान। देखा थी ललकी, कैसे ठान ली, कैसो कैसो तो कलुआ डोलाए मिला है। हाँ, रड़ुआ कही के। अरे बउरहियो, जीजी का हटावे के मारा कही है, जानियो, नहीं तो तुझसे कम नाई मोहाइली। जय हो शंकर भगवान, देखो आँख मूंद के तहार अरदास बिनती अनुनय विनय करी था। एक ठो कहावत कहा है भोलेनाथ कि जे करे टोटका तेकरे रहा अटका, जेही टोटका करिहे केहू के ऊपर करइहे तेकरे खुदे अटक जाई। जे हमें देख के जरे जुरे ते खुदे भसम हुआ जिंदगी भर। वो देख रे ललकी, इनके आँख मूंद के मनावे आवत है तो हमरे नाई रहो। अरे हे जीजी, अरे सुनाओ तो। अरे दादा, हम तुहे ना कुछ कहन वहन है। है, तू तो ऐसन चिटकियो, जे चिटका जानत ही हुए। हम तो कहन जे जरा जुरे, का तुही तब एकर मतलब तुही जरा जुरत होबू तो तोहरे चिढ़ लाग, बढ़िया एनहू आँख मूंद के अंतर ध्यान होई गई। जय हो भोलेनाथ, जे हमें देखा जरा जुरे तो खुद जर जुरी जाए, तोहरे तीसर के आँखें भसम होई जाए। हाय रे बापा, ई शंकर भगवान काव कहत होइहैं? काव कहत होइहैं काव? तुहूँ कुछ मांग ले ना, अबे तुहीं ही रह जाबू, जो कहूँ शंकर भगवान चला गए यहाँ से। हाँ, भिनहा से बैठे बैठे कचान नाहीं होइहैं। हे हाँ बाऊ, तोहरे दुइ जनी तो कह दिउ जे देखे जरा जरा ते खुद भसम होइ जाए। सही बात है, चला जइहैं तो हम रह जाब ऐसा। तब हटो तू, तू तो पहिले में अच्छा कालू पीछे ठाड़ी रहू। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। त्र्यंबके यजामहे सुगंधिं पुष्टिं वर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीर्मामृतात्। वाह ले, वह देखा बड़की जिज्जी के मंत्र। हटो, हमहू मारी, हमहू पढ़ी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 33 करोड़ देवताय नमः, सभी देवताओं को मेरा नमस्कार है। ओम, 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 ओम। बोल ले बाबू, इनके दोनों जनी अंतर्ध्यान होइ गए, अखिया मूनी मून। लागत है जैसे सही सही दव पाए ली हैं। जाए तो हमहू आँख मूने जाओ, चाहे बूढ़ा चाह पावे आज चाहे ना। ओम, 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 ओम। अरे हे माई लोग। लागत है कि पार्वती माता का सास प्रकट होइ गई। हाँ। अम्मा? या माई लोग, पार्वती माता के सास नाहीं प्रकट भई, तोहरे लोग का सास प्रकट भई। धर दिया। ओहो, या लोग, इतनी बड़ी भगतिन होइ गई हू कि मने चाहे बिना बूढ़ पुरनिया होइ के हम मरी खाए, तोहरे लोग के यह पूजवा पठवा से नाहीं दयू खुश होइहैं। असली खुशी जौने मा दयू का होत है, वका तो तोहरे लोग करते नाहीं हू, बूढ़ पुरनिया चाहे बिना मरी खाए। माई लोग हियाँ आँख सधुआई के अंतर्ध्यान भई, आँख मूनी मूनी। घर का ख्याल नाहीं है, दयू फुसलावे में लागी हैं। ओ अम्मा, दोनों जनी, ये बड़की जीजी और ललका जीजी, अखिया मूनी मूनी पुजवा करत रही, तो अम्मा, हमहू करे लागेन। नाहीं अम्मा, बड़की जीजी पहले मूने रही। अम्मा, हम कहे रहन, चलो घरे चाह बनाओ अम्मा काती। दोनों जनी नाहीं सुनी। माई नहीं काहे। हियाँ हम बूढ़ पुरनिया होई का पचलहरवा 4 बजे आए के शिव पूज लिहन, परछ लिहन। इनके लोग के दिन चढ़िया भर अबहिन तकलू पूजा नाहीं भय। आय अम्मा, तू भी ना खाया पूज लिहू? फुराय अम्मा, हाय जा दादा, कुल पुण्य लाई लिहू। चल का माई लोग चाह पानी बनाओ, भूखल प्यासल है। अपने बड़ी होशियार समझत रही इनके लोग।